झिनकू के बप्पा हो, हम घरे ना रह पाइब, हमार घरे गुजारा नाई होई तोहरे माई के साथे। लेकिन काहे मोटकना भैंसियो, तब तुहें कहाँ लइके चली? हरदम, हरदम तहार माई लड़त रहत ही, ई नाई करते हो, ऊ नाई करते हो। लेकिन मोटकना भैंसियो, तोहरे मा गंवारीपना खूट खूट मा भरा है, तो तुहें कहाँ लइके चली शहर कहर? ऐसे भैया, एक दाईं कौनो एक ठो आदमी शहर जात रहा, तो पहिले पहिल चक्कर अपने मेहरारू के लइके जात रहा, तो आदमियवा पढ़ा लिखा रहा, मेहररुआ रही गंवार। ऊ बेचारा पहिलेन समझाए दिस मेहररुआ का कि चलत तोहियो रास्ता मा अगर केहू पूछी कि ये तोहार के हुए, तो कहि दू ये हमार हस्बैंड हुए, हम इनके वाइफ हुई। तो ऐसे ऐसे होते करते सास पतोह मा नाई बैठत रहा, तो आदमी लइके चल दिहिस। जैसे कहावतिया है कि नाव लियो तो शैतान हाजिर, तो उहे वाली हाल है। हियाँ हम रास्ता में समझौते रहेन, आ हुआँ ट्रेन में जैसे पहुँचिन, तैसे एक ठो मेहरारू पूछिन परी। कहिस, "बहिनी, ये तोहार के हुए?" तब ये मोटका भैंसियो काव कहत ही, "ये हमार हैंड पंप हुए और इनके हम हैंड पाइप होई।" ये भैंस से इन्हें का पता है कि हमार बेइज्जती कितना भवा, पढ़ा लिखा इंसान लागित है। और ये मोटकना भैंसियो ई गंवारीपना दिखाई दही। तब तुम्हें भगवती धरे, इतने तुम्हें हमरे गंवारीपना से दिक्कत रहा, तो लायो रहा नैहरवा से ती, तो ससुररिया में पढ़ाए नाई दिए के रहा। 15 साल से बाप तोहार राख के का करत रहे? गन्ना छोलावत रहे, भैंस चरवावत रहे? नाही तुम्हें भगवती लूट के लइके चली जाए, बदरा में सीढ़ी लगवावत रही। ऊ का करे? सीढ़ी कौन काम रहा बदरा में हियाँ? भगवान तो वैसे चुंबक लगाए खींच लेत है। तुम्हें भगवती लूट के लइके चली जाए, एकरे नाते लगवावत रहे सीढ़ी कि तुम्हें लइके जइहें तो वही पर से ढकेल दिहें, तोहार हड्डी पसली ना बचे। मोटकना भैंसियो, हमेशा जबनिया लड़ावे तू रहत हियो। हो हम तो हई पढ़ल ससुर जी अनपढ़, आपकी डाटर, मांगी ले जहिया वाटर, देवे ले टमाटर। अरे मोटकना भैंसियो, गंवार तो अपना ही हूँ और गंवार बनाए हूँ हम्मै? मैं भगवती लूट के लइके चली जाए, चार मनई के सामने चलो खड़ा हो जाओ, देखो के गंवार लागत है। अरे काहे मारत हो बेटवा? आखिर में हमरे सामनवे सोटा उठाए हो और हमरे ना रहे पर कौन हाल करत होबो हमरे बिटियावा के? ओ बुढ़ऊ, मारी ना तो का इन्हें चाटी? का कमी है हमरे बिटिया में? ओ बुढ़ऊ, बताइत है। तो हम तो हई पढ़ल ससुर जी अनपढ़, आपकी डाटर, मांगी ले जहिया वाटर, देवेली टमाटर, मांगी ले जहिया वाटर, देवेली टमाटर। खाली अंग्रेजी में करेला बक बक पापा। थोड़ा पढ़ के इंग्लिश बोले, सीधा हस्बैंड रे, जो मेरा हस्बैंड है पापा जी हाफ माइंड है। जो मेरा हस्बैंड है पापा जी हाफ माइंड है, जो मेरा हस्बैंड है पापा जी हाफ माइंड है। अरे मोटकनी भैंसिया, बहुत ढेर बोलत है, अब्बे लतिया के धई देब ही लतवा से। अरे पगलेठवा बौरहवा, तोसे ढेर नाई बोलित है। सुनो बुढ़ऊ, तोहरे बिटियो में कितना गंवारीपना है। जब गोहराइत है वाइफ कहिके तो हम्मे लाए के दियत ही पाइप। जहिया से ई गंवार मेहरारू हमरे गटई के माला बन के आई है, वही दिन से हमार किस्मत फाट गवा। एकरे चलते फिल्म नाही देखिला ई फाटर, मांगी ले जहिया वाटर देवेला टमाटर, मांगी ले जहिया वाटर देवेला टमाटर। जब हम नाई नीक रहन तुहें भगवती धइली है, तो बियाहो में तू नाई देखे रहा। अब तोहार लड़की देखाइन ना दूसर, पातर पातर रही, या सुरीली आवाज रही, और तुहें मोट के भैंस से बाद में भेज दीन, तो हम करी का करी? सुन लियो बुढ़ऊ, तोरे बिटिया में थोर कमी है, बहुत कमी है। जहिया मांगित है कि हमें पेन चाही, वही दिन लाए के लालटेन दियत ही। ए तुहें भगवती धइली है, हमरे में कुल कमिए कमी है, तो हमें लइके काहे आयो रहा? यही लिए तुहें लायन ना मोटकनो भैंसियो कि बैल का काम करबो, लढ़िया हिचबो। मांगी ले जहिया पेन देवेला लटेम, मांगी ले जहिया पेन देवेला लटेन। हम तो हई पढ़ल ससुर जी अनपढ़, आपकी डाटर, मांगी ले जहिया वाटर देवेला टमाटर, मांगी ले जहिया वाटर देवेला टमाटर। और तो और बुढ़ऊ सुन लियो, ये कहिन हम्मे लइके चलो शहर, लइके जात रहन, रहिए में सिखाए दिहन कि अगर केहू पूछी तुमसे कि ये तोहार के हुए, तो कहि दू ये हमार हस्बैंड हुए, हम इनके वाइफ हुई। अब होते करते जात में केहू पूछिन परा, तब ये मोटकनो भैंसियो काव कहत ही, ये हमार हैंड पंप हुए, हम इनके पाइप हुई। बुढ़ऊ, इतना गंवार जानत रहो तो इन्हें गटई माला काहे हम्मे पहिराए दिहो? मन करेला खींच के मारी एका ससुर जी चाटा, मांगीला जहिया वाटर देवेला टमाटर, मांगीला जहिया वाटर देवेला टमाटर। अरे, दुनो जन के भाषण सुनत सुनत हमार दिमाग पाका हुई गए। ठीक है, हमरे बिटिया में कुल कमी है तो हम अपने बिटिया के लइके जाइत है। लइ जाते बुढ़ऊ, तब तो मजे आई जात। पुरबहा तो हमार रहबे किहिन खाना पानी बनाए के खवावे करती। नाही बाबू, हम तो जाब नाई। इनके कारनामा हमें सब पता है। ये जवन सोचत हैं कि हम जाई घर आनंद होई जाए, तो हम जाब नाई। हम चली जाई पुरबहा के बलाए बलाए और यहीं खाना पानी सब चीज काटें। अरे बाबू, कुल बात तो जाए दियो, 10,000 अबहीं कल्हिये निकाल के लाए है, एक पैसा के पता नाई लाग। हो मोटकना भैंसियो, जवन 1 कुंटल मुँहा पर छुअपत हूँ मेकअपवा, वो कहाँ से आवत है? फ्री में आवत है? जवन 500-500 के पेट्रोलवा मोटरसाइकिल में परत है, वो कहाँ से आवत है? हमरे मेकअपवा के तो जोड़ लिहो, वो केकर दादा भेजत है? हम बहिनी जाइत है अपने घरे, तोहरे दुई जन का ड्रामा सुनत सुनत गयन कचाया, हम जाइत है। अरे तुम्हार भगवती लूट के चली जाए, बाप हमार रहे तो थोड़े शर्म मनावत रहन, तू डंडा लइके मारे हो हम्मे। तू हमरे खाए पिए मेकअप के जोड़त हो पैसा, जोड़ही के रहा तो का करे हम्मे लइके आयो रहा। ए झिनकू क अम्मा, मजाक करत रहन, तोहरे मेकअपवा में नाई लाग है। उ बात ऐसन है ना कि पुरबहा के लड़का के तबीयत खराब रहा, तो 10,000 उधार वो लइ लिहनी, वनही का दइ दिहन है। भगवती लूट के लइके चली जाए। कब से कही था पुरबहा के पीछा छोड़ दियो, पुरबहा के पीछा छोड़ दियो। काहे पुरबहा के लइके गयो दिहो तू? अरे झिनकू क अम्मा, बात ऐसन नहा, जात रही बैंकवा पर, हमहू बैंकवा में से आवत रहन, तो दुई ठो चोर हमरे पीछा में परा रहे, तो वनही मोटरसाइकिलिया पर हमरे सथवा बैठ के आइन, तो वो चोरवे देख के वन्हे हट गए, नाई तो हमार पैसवा छोड़ लेते, हमार जनवो ले लेते। मोटकी भैंसिया, खनवा बनाए कि नाई बनाए? हमरे भूख लाग है। नाही तो बूढ़ा, नाई बनाएन है हम। पहरुआ लइके का करत है रे? धान कूटी थे टूढ़ा, और का करी थे? तू मोटकना भैंसियो, बेटउआ के हमरे मारत ही, तू धान कूटत ही भैंसिया से, खाए खाए बलबलाई गई है। ओ टूढ़ा, जब तहार बेटउआ कूटत रहा तो तोहरे रतौनी होत रहा, नाई बिलगात रहा, कहूँ गए रहू छुछुआए? रामलाल के नानी, तोहरे नैहरे गए रहन। ऊ का करे बूढ़ा, हम नाई जान पायन। तोहरे माई के रोटी रहा, तू नाई जान पायू? और हलो ले लियो टूढ़ा, तोहरे बहुत बतकही आवत है। रोटी खाए गए ही, तनी मुँह देखो तो। ए झिनकू क अम्मा, गुस्सवा में बड़ी जहर लागत हूँ। चाट के मर जा भगवती गाड़ा। ओ मुंगारी, हे माई मुंगारी, मोरा पिठिया पीराए, मोरा गोड़वा, बूढ़क मारी मारे मूड़ फुअरन। ओहो मुंगारी, हे माई मुंगारी, ओहो मुंगारी, हे माई मुंगारी, माई पूतौ का मार मार तूरन। मोटका भैंसियो, ठीक होइ जाए दियो, तब तहार खबर लेब हम।